सुंदर सुंदर केला फरा बाटे। दादा हो दादा, ई त ऐसा लागत बहिनी जैसे भुसावल वाला केलवा हो। अहि रे मोरे मैया रे दादा, ई त देखे में बड़ा नीक लागत बाटे, सुंदर सुंदर, सुनहरा सुनहरा, एकदम पीला पीला पका बाटे केड़वा। जियरा अस कहत कि एकाध घौधा तोड़ लई चली, आपन बारिश का मौसम हो, आराम से खाबे। हाँ, लेकिन कैसे लेके जाबे? जिधर कहीं ले जाओ, केहू देखे त बहुत बदनामी होए हमार कि दखिनाही केड़ा चुराए फलाने के में। हाँ, कुछ आइडिया लगावे के पड़े। बड़की जिद्दी त चोरावे पचरावे में माहिर बाहिन, वो एकदम एक्सपर्ट बाहिन। एक काम करी, बड़कियो जिज्जी के बुलाई ले। बड़की जिज्जी रहत हिन ना, त निश्चिंत रहत है जियरा। हाँ, अकेले रहा त पकड़ाए उकड़ाए के बड़ा डर लागत है बहिनी, गाँव गढ़ी में बदनामी होए। बड़की जिज्जी लागत अबही केड़वा देखे ना आई हैं, नहीं त बचे पावत एक काम। हाँ, लियावा फोन कई बताए देउ, उनहू आवे, का घौधा ले ली, हमहू ले ली। हाँ, कहूँ ऐसन न होए बहिनी कि हम बड़की जिज्जी बुलाए देई और हमें कुछ न मिले, अपने कुल ले ले। छोड़ा, जवन होए देखा जाए, पहले फोन कई बुलाए ले बड़की जिज्जी के। हाँ, जवन मिले दुई चार ठे, उतने संतोष करब। हेलो, हेलो, बड़की जिज्जी। हाँ, हम दखिनहा बोलत है, गोड़ धरत है बड़की जिज्जी। ई कहत है बड़की जिज्जी, खाली बाटियो? अच्छा, अच्छा, खाली बाहू। त ई कहत है ने, ऐसन कर तू बड़की जिज्जी, हाली से बहिरा काकी बगिया में चली आओ तू। हाँ, हाँ, बड़की जिज्जी। अरे, का बताई तोहसे राम के मन, बहुतै सुन्नर सुन्नर केरा फरा बाटे, मार घौदै घौदा पका बाटे। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, घौधवा एकदम लटक गवा बाटे। हाँ, भुसावल वाला केला हउ लगत है। अरे हमार जिज्जी, देखबू त कहबू, केलवा पाक के एकदम पियर भा बाटे। हाँ, हाँ, धीरे से चली आवा। हाँ, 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 बड़की जिज्जी, ई बहिरा काकी के बगिया में है। हाँ, हाली से चली आवा, हम अगोरत है। हाँ, ठीक बा। और हाँ, बड़की जिज्जी, तनी जल्दी किहू और किहू बताओ जिन। हाँ, जल्दी आवा। हाँ, हाँ। अरे बड़की जिज्जी, बाद में बतुआओ, पहिले आवा, लपक के लेके चली घरे। हाँ, साँझ होत बाटे, ताकि केहू देखे ना, एक आध घौधा ले चली घरे, उठाई ले चली। हाँ, हाँ। अरे बड़की जिज्जी, चोरी छिपा चली आवा, नजर बचाई के। हाँ, हाँ, आवा। चला अच्छा ठीक बा, रखत है, हाली आवा। बुलाए है तो बड़की जिज्जी के, लेकिन ये डर लागत बा, केहू देखे जाने न पावे दादा। नहीं तो बहिनी बहिरा काकी बड़ी बेकार मेहरारू हैं, मरही पूरा गउँवा गढ़ियवा में गन्हवाए मरही हमें सबे के। लेकिन कहाँ वो बूढ़ पुरनिया होइ गए हैं बाग बगीचा में आवे। अब तक जाने होतिन केड़ा फरा बा है, मार पक के घौधा लाल भवा है, तो उठाए ले गए होतिन कि ये छोड़तिन। जानी नाई पाए हैं, तबे केड़वा बन के बगिया में पड़े रह गए। हाँ, अब आई है बहिनी लगे हाथ लेते चली, चार ठे लड़किया बच्चा बहन हमार खइहैं की। फिर बहिनी हम न ले जावे तो दूसरे के तोड़ ले जाए। हाँ, दूसरे के मनई कहाँ छोड़े वाला बहन। चलत है, ले चला वे घौधा, फिर देखा जाए। हाँ, ये वाला घौधवा लेबे, इनमें ढेर केड़ा बा है और मोट मोट बा, बड़ा बड़ा। हाँ, ई केलवा के देख के हमें भुसावल वाला केला याद आई गया। ए भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, एक बार हम जात रहे बम्बई, त रास्ते में पड़ा रहा भुसावल, जवन उहाँ बढ़िया बढ़िया सुन्नर सुन्नर केड़ा बिकात रहा, पूछा मत। हाँ, एकदम चिल्लाई चिल्लाई बेचत रहन, "ले ले भुसावल वाला केला, ले ले भुसावल वाला केला।" एकदम ऐसे ही रहा, एकदम सुन्नर सुन्नर। अरे बहिनी, बड़की जिज्जी का जनी कहाँ रह गई, ई नाई कि हाली से चली आई। का जनी कब तक यहीं मोटकना, हम कब तक यहाँ अगोरी उनके। अब वहाँ जब केहू देख ले ना तो हमार बड़ी बदनामी हो जाए। हाँ, सब चोटिनिया चोटिनिया हमार नाम धई देही बहिनी। अबे तो दखिनहा के नाम से फेमस बाही, तो वो चोटिनिया के नाम से फेमस हो जाए। हाँ। कौने ओरी है रे दखिनाही? ए दखिनाही! अरे बोलते काहे न रे दखिनहिया? अरे दादा रे दादा, हमरे तो हफनी छूटत बाटे। चला बहिनी जना आइन त बड़की जिज्जी, कब से अगोरत अगोरत आँख हमार पिराई लाग। अरे बड़की जिज्जी भीतरा चली आवा, भीतरा हम ही बाही। आवा। अरे दादा जब अउतू तू हाली, अगोरत अगोरत हमार आँख पिराई लाग, खड़े खड़े करिया पिराई लाग। अरे रे मोरे मैया रे दादा, अरे बपई हो बपई, अतना सुंदर सुंदर केला। अरे मोरे बहिनी, हे दखिनाही, हम आज तक नाई जानत रहे रे कि बहिरा काकी खेतवा में अतना सुंदर सुंदर केड़ा फरा बा है। नहीं तो हम कहिए सब्जी खातिर कच्चे तोड़ के लई गई होई तो का दुई घौधा। चला कौनो बात नहीं, जबे जागे तबे सवेरा। हाँ, पाका बा है तब तो और बढ़िया बा है। तो और मजा आए पका पका केरा खाए में। बहुत बढ़िया कहे रे दखिनाही जौन हमें बुलाए लेहे तई। अरे बड़की जिज्जी, अब का करी, आए रहे इधर बगिया कोरी ऐसे घूमे टहरे, त देख लिहा केलवा त हमरो मना ललचात रहा। तू तो त जनते ही हो ना बड़की जिज्जी, हम केहू कौनो परा चीज या गिरा चीज नाहीं छुईत हाली, लेकिन आज ई केलवा देखे त हमरो मन में लालच आइ गे जिज्जी। हमार मना मोहि लिहे भुसावल वाला केलवा। फिर उहे हम सोचत रहे बहिनी, ई त हमरे बस के बा नाई, लिया बड़की जिज्जी बुलाइ ले। अब ये देखा बड़की जिज्जी, मार सुन्नर सुन्नर केला पका, घोधवा एकदम लटका बा निचवई। हाली करा हमार बड़की जिज्जी, एक घोध तू ले ला, एक घोध हम, और निकल चली, नाहीं जब केहू देख सुनि ले ना तो बड़ी बदनामी होए। बहिरा काकी यहाँ सैती घरे नाई बाहिन, त हाली करा लेके निकले यहाँ से। हाँ दखिनाही, तै सही कहत है, एक एक घोध ले चली, लड़का बच्चा बाहिन, अपनो सबे खवाना होए। अरे दखिनाही, हमार त अँखिए नाई बंद होत बारे, देखते बनत बाटे जस, ऐसन लागत है भुसावल वाला केलवा एकदम सच्चो में रे। ए हमार बड़की जिज्जी, इहे केलवा देख के त हमरो मनवा डोली गया, भुसावल वाला केलवा। दूसर कौनो केला नाई हो जिज्जी, उहे भुसावले वाला केलवा है। बहिरा काकी पता नहीं कहाँ से हेर हेर के पेड़ लिया के लगाए बाहिन। तीन चार घवद बाटे बड़की जिज्जी। हाँ, ये दू तीन घवद बड़ा बड़ा बा है, एक घवद तू ले ले, घवद हम ले ले, और बाकी छोड़ दे, जेकर है उ आपन ले जाए, नहीं कुल लेके चलबे त शक होइ जाए ओके कि के तोड़ ले गए। ठीक बा रे दखिनाही, एक घवद ते अपने मुड़े पे ले ले, एक घवद हम, चल। आई करे दखिनाही, ई त केलवा बड़ा गढ़ूर बा है रे। हमार त ऐसा लागत गर्दनवा ही टूट जाए रे, अतना गढ़ूर बा है, लादी दे हमरे कपारे पे तई। अरे बहिनी, हम घरे ले घोधवा लेके पहुँच पाउब कि ना पहुँच पाउब, अतना गढ़ूर बा है। अरे बड़की जिज्जी, गढ़ूर त हमरो वाला घोधवा बा है, लेकिन अब का किया जाए, लालच बहुत बेकार चीज होत है। ये करे बड़की जिज्जी, हाली हाली परक फाना और हाली से घरे पहुँच जा। हाँ बहिनी, अब कपारे पे त बोझा लाद लिहे है, अच्छे अच्छे से हम सब घरे पहुँच जाए, जान ला इहे बहुत बढ़िया बा है। लेकिन हाँ बहिनी, भगवान से इहे मनावा कि राही म केहू भेटाए न। हाँ, नहीं त बड़ी बदनामी हुई बहिनी। उही बतिया त हमहू के डर लागत बा जीजी, कि जब केहू भेटाए गे राही में न, त बहिरा काकी के बताई दे न, त हमार से भद्रा उतार लेही, भद्रा, जौन मेहरारू बाहिन। काने भले नाही सुनती, लेकिन जुबान उनकर बहुत तेज चलत है, कचर, कचर, कचर। अरे दखिनहा बहिनी, त हम सब केसे कम बाटी, हम सब का केहू से पीछे बाही? लेकिन का किया जाए, गलती करे त भाई तब चोरे मतिन मुँह बनई जाए, केहू पकड़ ले, तब ऐसन करा, हाली हाली निकला यहाँ से। हाँ, चला जीजी, चला। अरे बड़की जीजी, ई कौने रहिया के लिया चली आऊ दादा? इही अबे वह दिना बनरा भेटान रहा तोहैं, ई हलाल कहे रहा तोहैं। ए जा हमार बड़की जीजी, कौने राहे लिया के हमें फंसाई देहू। कहूँ बनरा फिर नहीं आए जे, हमरे बड़ा डर लागत बा हो जीजी। चुप कर तू भतार काटो, जब बोलबू तब उहे उल्टे सीधा बोलबू। ई रहिया खराब नहीं बा है, ई रहिया बहुत बढ़िया बा। चुपाए मार के ई रहिया चला हाली हाली। रहिया चलबू ना त केहू मनई मेहरारू ना भेटाए, कुकुरे बिलारी के मत डेरा। रहिया बहुत सेफ्टी बा, सेफ्टी चोरावे पचरावे में, समझियो? दूसरे रहिया से अउतू ना हजारन मनई भेटातेन, ये कुछ कुछ वास देखतेन और टोकतेन, कहाँ से लिहू, कहाँ से तोरू, का किहू, कैसे किहू। हे हमार बड़की जीजी, हमें यहाँ रहिया में तो बड़ा डर लागत बाटे। एक तो जंगल बाग बगीचा, ऊपर से मार अनेकों प्रकार के जनावर बाहेन, उहे आनर बानर कुल भरा बाहेन ई में। अब्बे जे उन्हन देखे भर पावे केलवा ना, तो पूरा नोच नहीं, हमें सबे केहू केलवो खाई नहीं। अरे जा हमार बड़की जीजी, कौने राह लिया के फंसाई देहू, हमें तो बन्ने डर लागत बाटे। कुल जहिया हमें नोच लेहिन हमरा देहिया, तो हमें अनेकों प्रकार के सुई लगे। हाँ, हमें सुई से बड़ा डर लागत बड़की जीजी, बहुते डर लागत बा हमके। ए भतार काटो, का मार चिल्लात हऊ? जौन जनावर ना सुनबे रही तो बनरे सुन लेंगी। गुहार मचाए रहबू तब हाँ कुल फाट परही बनरे। अरे मोरे मैया, अरे दादा, हे प्रभु, कहीं बनरा न भेटाई जाए, हमार रक्षा करे, हमके बचाई ला हे भगवान। ए कहाँ बा बहिनी, जान बूझ के मनई जब आगी में कूदत है, तो नीक नाई लागत। चुपाई मार के हाली हाली यहाँ से चले के, तो मैया बप्पा लगाए हैं, दादा माई करे हैं। अरे मोरे मैया रे दादा, अरे बापा ई, अरे दादा ई हो दादा ई, का होई मैया, अरे बाप रे बाप। ए बड़की जीजी, अब अपना माई बप्पा बप्पा करे लागू। अब चला हाली हाली अगवा, का खड़ी बाहू रहिया में? ये भतार काटो, जेकर नमवा कब से लेत रहू, अगवा आई फाट परा बा। अरे मोरे मैया, अरे दादा ई, अब ना बचा जाए, अब तो नोची ना पूरा देहिए, अब पूरा केड़वा खाई ले जाई बनरा। भाग रे दहिजरा पूत, का मुँह बाय खड़ा है ई? आई रे मोरे मैया, कहत रहेन बड़की जीजी से, हियाँ रहिया से ना चला दादा। अरे मैया, अरे दादा, हला बहिनी हम केला फेंक के भागत है, अपन जान बचावा और यहाँ से निकला। हम तो जात है बहिनी, हटा यहाँ से, जान बचा लाखों मिला। अरे दखिनैया भतार काटी, हमें अकेले छोड़ के भाग गए रे। आहि रे मोरे मैया रे दादा, भल बझाई देहेस भतार काटी। ए मोरे मैया, आई हो दादा, आई हो बपई। भगवान, हमें काटे नहीं बनरा। हला दादा, हम पूरा केला जात है। रे बड़की जिज्जी, का खड़ी होइके वहाँ देखत बाटू? आई निकला यहाँ से दादा, भागा। बनरा स फिर नोचइबे हो का? खड़ी होइके वहाँ देखत है उन्हन के। तार काटो नहीं त छोड़ के भाग गयो, तब वहीं वहाँ से आवत बा तोहई। सोचत रहे दू चार ठे केलवा छोड़ देतन बनरा त ले चलित घरवा। मैं खड़ी होइके कब तक देखत बाही, लेकिन दहिजरे पूत एक्कौ केला लागत छोड़िही ना। तो देखा बहिनी, पूरा झुंडवा ही झुंडवा बटुर गया है। सारा मेहनत बर्बाद हो गया सारा। तोरे कहे पे तोरे बुलाए, कब्बो नहीं आउब, कत्तो नहीं आउब रे दखिनाही, भतार काटी कब्बो नहीं आउब। ए बड़की जिज्जी, एहमे हमार कौन गलती बा दादा? अब यही रहियस तू आयु हो, तो हम का कह सकी थे? तैने हजार बार कहे बा जिज्जी लौट चला, ये रहिया कहीं ना चला। अब का करबू, हाथ मीजत के रह गयो। चला दादा, अब कुछ ना कह पेबू, चला। आज नहीं सबे के नसीब में रहा। चला खाई, पुण्य मिले हमें सबे के। अपन सबके लियावा केला बानर खाई लेहन। बड़की जिज्जी चला, यहाँ खड़ी होके ताका ना। अरे हमार बहिनी, एको किलवा हम नाई चीखे रहे। सोचे रहे चलते घरवा, लेके आराम से बैठ के खाबे हुई। का केला जब खाए रही हो तब हमरे जियरा में संतोष रहते। तो चिखाहू के नाई मिला, हमरे चोरियो में लाला पड़ गवा। चला बहिनी, चला यहाँ से। देखे ताके कोनो फायदा नाई बाटे, कुल मेहनत बर्बाद होई गई कुल। अच्छा तो हे भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, अगर आप लोग के हमार वीडियो अच्छा लगा हो तो आप लोग हमरे चैनल को सब्सक्राइब कर लो, वीडियो को लाइक कर दे और एक प्यारा से कमेंट कर दे बहिनी, बाबू लोग। हमरे चैनलवा के नाम हो बनवारी काका टीवी। अपने नात रिश्तेदार यार दोस्त में खूबे खूबे शेयर कर दिए। अब मिलब हम आप लोग से एक नए वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, सी you.